का भा भैया, मानिस देवे कत्ती धनवा ना कि नाई? अहा, कत्तई नाई तैयार भए। बताओ ले, जब उनके दिल में इतना डर नाई है कि हमार मर्द होई के कहत है, तो लाओ अपने मर्दे के नाव कराई दी। अरे अपने मर्दे के हित नाई ही ना देवरू, तब बाबू यह घर में केहू के हित नाई होइहै। कहो बच्चा, जब तोहरे नाव नाई करत ही, हाँ, तो भला वो हमरे नाव करिहैं? बड़की पतोहिया तो हमरे चक्कर में ही कि हमरे नाव कइ दिया। अरे अम्मा, हम तहार नवे लेहन, हम आपन कहन, तवन नाई तैयार भए। ठीक है देवरू, सबर करो, कैसे नाई लिखिहैं? जा तो जा, अपन काम देखो, बड़ा आफत हमरे बेटो के जीव का। देखे पतोहिया, तौने पर त सोचत रही कि हमरे नाव लिख दिहैं। अरे इतना आसान नाई है। टेंशन ना लियो अम्मा, ठीक है, दिमाग से काम लिया है, वो नहीं एक ठो होशियार ही। आओ चलो अब आगे दिमाग लगाओ। चलो। चाय का फरमाइश करे हैं, ले जाई बना के दे दी, नहीं तो हो नहीं टाइम से दे तो हो कत्ती बोलिहैं। जाई देखी गैस धरे रहन भाई कि नहीं, जाई देखी कहाँ है। ओ वाह, अंगना को है, दई दी जाई, लेकिन अकेले देखात हैं। और कहे रहे दुई कप बनायो, हम तीन बनाए लिहन अपनो संती। चलो अच्छा, कौनो बात नहीं है। अरे जीजा जी, आपसे हम बहुत गुस्सा है। अरे भाई, काहे गुस्सा हो? यह लिए गुस्सा है कि आपके गांव में हम आ है, और आप हमें कबो टहरावा घुमावा नाई गए। एहमे कौन सी बड़ी बात है, चलो आजे घुमाई दी। सच्ची? मुच्ची। ई तो ये नहीं चलता रहा था हरदम। हेलो चैया। वहीं आकली, यहाँ नाई ला पावत हो, लाओ यहीं। हेलो। अब दे दियो, अब जाओ। ठीक है। ले हेलो पियो, बहुत स्पेशल चाय है। स्पेशल चाय पियावत है हमरे बल पर, पिया लियो। लियो, लियो, इत्मीनान से पियो, अब गई हुए। ठीक है जीजा जी। अरे, का भए बड़की पतोहिया, काहे टेंशन में है? लागत है कुछ सोचत है। आओ अम्मा बैठो। अम्मा टेंशन वाली बतिये है, अब हम ना टेंशन में रहब तो के रही? हम तो यह चाहत रहन कि अम्मा कुल तोहरे नाव समय से होई जात। अरे अब तहार सोचबा बच्चा नीक है, तोहरे ये सब थोड़ा ना है। अरे भाभी। हाँ भैया। शीतल का ले जाए थे गाँव घुमावे। तो ले जाओ, लेकिन अभी रुको, आई थे। रुका रहो 1 मिनट। ला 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 ला। ए भैया, हेलो, हई लियो, रख लियो, कुछ के जाने काम में लागे जब जात हो दोनों जने। ठीक है भाभी, चलो। अरे बाप रे बाप, अरे दादा, वो देखो। चलिए जीजा जी। हाँ, हाँ, चलिए। अब ये का हुआ है ताकत ही अम्मा? का खड़े खड़े निहारत हो? कौनो जुर्म हुए जात है का? अम्मा, कहाँ गई शीतल? अरे कहाँ गई? तनी घूमे टहरे गई, और कहाँ? मने आ गई घाम के सरे का हो? पहले वो आवत जात रही, कौनो नवाई है आज का? खड़े खड़े मुँह ना देखो, लागत है तुम्हें बड़ा बेकार लाग गए। नहीं, नहीं, हमें कुछ नहीं बेकार लाग है। हाँ तो नहीं बेकार लागे तो चुपाई मारे खाना पानी जा बनाओ। ठीक है। अरे, वो क्या हुआ दीदी? झिंगुर के सथवा? कहाँ देख लिहो? पिछवा घूमो। हे, वो, अरे, ई तो ललका के बहिन हुआ। पहले आवत आवत रही है। अरे, दीदी नमस्ते। जियो सुखी रहो। और बहिनी, कैमा पहुँची, पहुँची? बस बीए फाइनल हो गया है साहब। अच्छा, लेकिन मोटानी उनाई दुब्बर के दुब्बर रह गई। कौनी ओर ले जाता भैया झिंगुर? बस ऐसे घूमे टहले के मन रहा, हम कहे चलो घुमाई दी। तो ले जा, ले जा भैया, नहीं देर हो। हाँ। गाड़ी घोड़ा से ले जाके रहा कहूँ लम्मा। ले जाब कब्बो, कहे ना आज गाँव घुमाई दी, इनका गाँव घूमे के मन रहा। अच्छा भैया। देखियो, अरे, यही झिंगुरा से यही बिटिया के ब्याह होत रहा। हाँ, तो कहे नहीं भाई, अरे, झिंगुर का माई कही कि वही घर का एक पतोह ला है, एक और ले आई, तो वही नहीं होए दे रही। हाँ, ये बात है। हाँ। वाह, अरे जीजा जी, आपके गांव का मंदिर कितना सुंदर है, बड़ा बदलाव है ये। हाँ, खूब बदलाव है, कितने फैलहरे में बना है। वह तो। अच्छा जीजा जी ना, अब बहुत घुमा टहला दिया गया, अब चला जा घरे। हमार तहार जोड़ी बहुत जमत है ना, का करी तुमसे हमार सदियो होत रहा। हाँ, लेकिन तो आप का तो माता जी कह दे रही है, एक घर में दो बहन नहीं। हाँ, और का। अच्छा चलिए जीजा जी। चलिए। अरे बाप, वो कहाँ रही गए? अबहीं नाई वन्हे लइके आए, कौनो ओर से नाई देखात हा। इतने ऊपर सीढ़ी चढ़ियन तब नाई देखात हा। न जानी कहाँ बहि बिलाई गए। अब हमार तो जीव नाई लागत, जाए तो पीछा करब। देखी कौनी ओर लइके गए, जीव टंगा है, अबहीं तक नाई देखाए परे। चली देखी। अरे दुलहिन, एहरिया कहाँ? दीदी प्रणाम। सुखी रहो, सुखी रहो। अरे दुलहिन यार कहाँ? अरे हमरे वाला लइका गा है शीतली का घुमावे, तब से अबहीं नाई आए, खानो नाई खाए हैं, नाते हेरे निकल गया। हाँ लइके गा, हाँ हमहू देखे ना। अब टहरत घूमत पता नाई कहाँ चला गा। कहाँ भर हेरत जाबू, लौट जाओ। अच्छा ठीक है तब दीदी, है सुनल जाए, हमार सास व जेठानी ना जाने कि हम हेरे निकले रहन। ठीक है, ठीक है, जाओ बहिनी, काकर कहे जाओ। अच्छा तो ठीक है, चलित। हाँ, हाँ, जाओ। सही बात है, हेरब तो हेरते रह जाब, ऐसे अच्छा लाओ घरे चली। अइबे करिहैं का करी। लंबी लंबी सांस खींची था। अरे बाप रे, बहुत टेंशन हमा है। अरे, आ गए हो? अच्छा जीजू, आप आराम करिए, हम जा रहे हैं सोने, थक गए हैं घूम घूम कर। काहे? खाना खा लो। नहीं, खाना नहीं खा। ला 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 ला। सुनो ये कुल तो अच्छा ना करत हो। हमें ये कुल पसंद ना है तो। तो जौन तुम्हें पसंद है तौन करी हम का? देखो, मुँह से भले ना केउ कहे, लेकिन गउँवा गड़ी देखिहैं तो का कहिहैं तुम्हें, लइके घुमावत हो। हो देखो यंगा, अब एक झापड़ लगाई, दिमाग काहे खराब हो गया। का भए रे बेटउआ, कौन लफड़ा बज गया, काहे इतना जोर चिल्लाने? अरे हमहूँ अपने कोठरिया से भागन। अरे पगलाई नहीं, वह शीतल का घुमा का दिहन, कहती गाँव जवार तुम्हें का कही, उन्हें ना घुमाओ। अच्छा, हो देखो, बाप रे बाप, हमरे देवर के ऊपर तू इल्जाम लगावत हो। इल्जाम नाहीं लगाइत है जीजी, ये कुल ठीक काम नाहीं है। अरे मने ई बताओ बिटिया, पहिले आवत जात रही हो, केहू आज तक कुछ कहा नाहीं और ना कह पा है। आही उड़ावत ही। देखो देवरू तू। का भा दीदी? का भा? अरे कुछ नाहीं भा, तू जा अपने कोठरी में जाओ। ठीक है। आज के तारीख से जो तो हमियर के लांछन लगा देखे ना सुने तो देख लियो। चल पतोहिया चल। अब की जो तो ऐसा कोनो लांछन लगाऊ तो देखे तोहार कौन हसर हो। हाँ अम्मा। तनी सुनी, ये तो सास ठहरी, वो जेठानी ठहरी, लेकिन आप तो हमार मर्द हो, हमार तकलीफ समझो। हमें ये कुल अच्छा नाहीं लागत है, बहुत दुख होत है अंदरवा से। तो तू जौन करत हो हमरे साथ, हमें अच्छा लागत है का? नहीं जी, ऐसा ना बोली, हम तहार पत्नी हुई, तू हमार मर्द हो। फालतू बकवास हमसे कुछ ना करो, जाओ अपने काम से मतलब रखो बस, हमसे मतलब ना रखो। एक झापड़ जहिया लगाई तहिया ब्रह्मांड नाच जाई तहार। बहुत खराब नसीब रहा। नून रोटी खाई लो ठीक है, लेकिन ई दुख ना देखे के मिले आँख से। संसार में ऐसे बड़ा दुख औरत के लिए और कुछ है ही नहीं है। हे, साहबिन जौन खट चढ़ बैठी ही, ऐसा ऐसा लांछन लगावत ही, जान पड़त है कि लइके सूतत देखियो है। आजू के तारीख से अब ऐसन कुछ कहे भर नहीं, घरा भर मिलके तू हमारी है, हम जानित नहीं। बाप रे बाप। समझे वाला तो केउ कुछ है ही नहीं है घर में, सब एक ही है। अरे दीदी, वो देखो आज वो तो आवत हाँ। कहो, तू आ कहीं बहन के जनवासा छाइ लिहे हो, मने तुहे जाए का कि नाहीं जाए का घरे? हमें लागत है तू अपने मन से नाहीं जाबू, जहली मार के घिर्रा नाहीं ले जा। बाप रे बाप, देखा दीदी, तोहरे सामने जब ये ऐस कहा था, तो भाई हम का का करी? हे, तनी ठिकाने से बोलो। अरे का हम ठिकाने से बोली? का हो साढ़ू? साढ़ू वाढ़ू कुछ नाहीं, बड़ा साढ़ू वाला हो। मने राख लिया हो हमरे मेहरारू कहीं गलुआ खातम तू मेहरारू के साथे अपने। ई उल्टी है खोपड़ी का, का सढ़ुआ? चलत हुई कि उठाई लाठी, छुई के देखो, छुई के देखो तू, तोहरे तमीज उमीज हइये ना बोले, ऐसे तुम्हें बोले के चाही? जब तू हमरे सामने ऐसे बोलत हो, काहे तोहरे इतना पिरात है? मेहरारू हमार हो, चाहे मारी चाहे गरियाई। देखा तो भला भाई, जब ये हमरे लोग के रहते बहिनी हमरे ऐस करत हैं, तो ये अड़वा कवन दशा करी? चुप रहो दीदी, यही नाते तो हम जात ना है ना जाब। तो ना जाबू तो रहो, सरी जाओ तो ना आई। ए शीतल, जानत हो, तू एक काम करो ना, हमरे देवर लियो पटाए। अरे दीदी, ये तू का कहत हो? हाँ, जौन कही था सही कही था, और सही के सिवा कुछ झूठ ना कही था। अरे हम ऐसन कह डारी तो जौन उनका मेहरारू ही, उनका का होई? उनके बारे में सोच के चलबू? उनके नाव हिस्सा हैसियत बाप उनका कई दिया हाथ हवा, और ओका कुल हमरे लोग जबरदस्ती मिलकर अम्मा के नाव कराई दी। ओकरे बाद तू हमरे देवर पटा लो, बस उन्हीं से कराई दी तार बियाह, और यहीं घर ही मैस करा जा, और बाद में इनसे कराई दी छोड़ छुड़ौआ। ठीक है दीदी तब। अरे दीदी, वो पीछे खड़ी हो गई। का हो? अरे बाप रे बाप, ये तो झोरा झंडी कहाँ से दादा? ये तो कहाँ अपने मन का गए रहे हो? का करी, पूजा पाठ का हमरे सामान घटा रहा, कैसे कह दी के लई आवा? मैं लई आन। अरे अम्मा, तनी के नहीं देखो, ये घर ही पूजा पाठ का सामान आना अकेला। अरे कहो। हाँ। अब तू बौराई गए हो कस के। ए अम्मा, ऐसा ना ये मनी, ये तो दिन रात बढ़त जात ही। इनके मांग के सिंदूर धोई दियो, ऐसे इन्हें खदेड़ दियो। खबरदार जेठान, अब तक जितना बोली उतना हम बर्दाश्त किहन। अगर हमरे मांग के सिंदूर के पीछे तू आई गयो, तो हमसे बुरा केउ ना होए का बता देत हई। यह मांग के सिंदूर के कीमत बाजार में भले 2 रुपया है, लेकिन अगर ई मांग में चढ़ जात है ना, तो ये करोड़ों का हो जात है, जौने कोनो गिनती नहीं है। ए, तू कैसे कड़ी आवाज में पतोहिया के धमकी देहू बड़की? चुप! अबे 1 मिनट में भुला जाओ कि तू सास हो। हे, हे। का हे, हे? बहुत अत्याचार सब जने करे हो। जब तक सही था, तब तक सही था, जब हम अपने पाए जाब ना, तो भागे रह नहीं पेबो कोई जने। हम इज्जत से सोची थे, चलो ससुराल होए, ससुराल होए, हमार बाप हमें संस्कार दिए, बेटा ससुराल में सही के रहो। जब हम सही के रहत चालू किहन, तो तोहरे लोग मुंह पे मुंह वाला काम करे लागो। अब हमसे बुरा केउ नहीं होई। अबहीं हमार पिताजी फोन करिन है, कहिन कि बेटा एक दिन तार फोन हैंड फ्री रहा, पूरी आवाज सुनन है, तू प्रताड़ित के जातू घर में। हम कहे, "नाहीं पापा, ये हमार घर हुआ है, तू टेंशन ना लियो, परिवार में सबके हुआ जात है, हम इज्जत बनाई था।" पतोहिया इज्जत उतार लेसी तोरे। कहो 1 मिनट में सही कह दी। बहुत बढ़ जात हो तू। खामोश, अब एक लफ्ज क्यों बोले ना, बता दी था। अब देखो हम तोहरे लोग का आगे करित का है। तो हमसे चाल चलत है घर भर। अरे घबराओ ना, हम दखिनहा होई दखिनहा, ऐसे नाई पीछा छोड़ब। अगर जो हम ऐसे चुप मार के सह लेब ना, तो कान कितना ललचहा लोभी जौन दहेज कहा उनका बढ़ावा मिल जाई। देखो तो आगे अभी हम तोहरे लोग के साथ का का करी थे। हमरे ससुरे के मनई हमरे साथे इतना गद्दारी करत है, तो हम उन्हें छोड़ब? अब उल्टी गिनती हर शुरू होई। आगे देखो हुआ था का का। देखो बुढ़ऊ, देखो पतोह खाल, कचहरी में जाए के बैठा गवाए नाई, ओकरे दीदम तनिको डर नाई है, आखिर में वहाँ से हमरे लोग अगोर अगोर के लौट पड़न। अम्मा, अब ऐसा काम नाई चले। कुछ बढ़िया मसालेदार दिमाग लगाओ। पहिले तो ये बुढ़ऊ हले लिए झोरा और ये दुइ चार रोज कत्ती जाए कहूँ डुअल। इन्हें तो फालतू में नाहीं रहा। ये घरे जब रहा था तो ये खाली बस तिल्लिम ताड़, ऐसन ना करो, ऐसन ना करो, कौन फायदा है? खाली धनई लेवे जाना था बुढ़ऊ तू। कुछ चालो नाहीं चलबो, कुछ करबो नाहीं करबो, तो ऐसे धना पाए जाबो? हले लियो झोरा और दुइ चार रोज कहूँ रफा दफा होइ जाए। तू घरे रहबे ना करो, हमरे लोग कुल कइ डारी जौन मन में है। ये अम्मा, ऐसन करे ना कि बुढ़ऊ चला जा हमरे घरे, आखिर हमरे घर से बार बार फोन आवाला कि समधी ना आवता, समधी ना आवता। हे हाँ हो, ऐसे जैसा हो, ऐसे चला जाओ तू समधियाने। ठीक है, अच्छा। और दुइ चार रोज से पहिले ना आयो, देखाए ना पड़ो घरे। ठीक है बूढ़ा, जौन कहो वही में हाँ है। बुढ़ऊ तो गए, अब ऐसन करो ना दुलहिन कि चलो घरे, यहाँ राही में खड़ी होइके कौनो सलाह वलाह करे लायक नाहीं है। कहत दिवलियो कान होला सुन लेना। वो तो हमहू कहे जात रहन अम्मा, अब चलो घरे, जौन करे है तौन घर से करो। बाप रे बाप, बताओ मने उनके इतनी जुर्रत कि हमरे लोग कोर्ट कचहरी में जाए के वहाँ से वापस लौट आवा गए, आए नाहीं। अरे वो का बा, ओकरे दीदा में डर है? अब कान के आवत है। जे कोई आवत है, हाँ, बस पहिले हमरे लोग ऐसे निकर दियो, नहीं तो बस तिल्लिम ताड़ गाँव मेहरारू निकरिहैं, कहाँ गए रहियो, कौने अलंग गए रहियो, कवन बात रहा। हाँ अम्मा, सही कहू, निकर दियो। आओ भाग जाओ। अगर जो धन नाई दिहिस, तो वही अब दुनिया में नहीं रही है, घबराए ना। अरे, कैसे नहीं दी है? धन तो निकालिन लिया जाई, जीत हमरही लोग को होई। ए पतोहिया, एक ठो बहुत बढ़िया प्लान सोचे है। जा बेटवा, पहले देख का करत का ही हो। देख का हो तो? ठीक, हम जात है। देख का हो तो हमरे लोग का बताओ, ओकरे बाद तब जौन करे खातिर बताई था हम। बस, बस, जो गनते होता है देख कर। या पतोहिया, चल ना, चल त एक ठो हंसिया हेर ले, और हाँकी बैट जौने कुछ मिले, बेटवा से कह दे हेर ले, ओकरे बाद बताई थे प्लान। ठीक है अम्मा, ठीक है। अच्छा तो महारानी सूतत ही, सूतो तू, सूती रहो, सूती रहो। अम्मा, वो तो सूतत ही। सूतत ही तो ठीक है, ऐसन करो, सब जने आपस में अपने आप का चोट पहुंचाई लो, ठीक है? चोट पहुंचाई लो, फोर फार लियो, खुनाई जाओ और चल के थाने मा चलो, रपट डराई दिया जाए एकरे नाव से कि ऐसन पतोह कि हमरे लोग का तीनों जने का खूब मारिस, जान से मारे कोशिश करत रही, कैसे छोड़ा के भागा गा है। हे अम्मा, बहुत बढ़िया प्लान बना। हाँ, तो अपने आप का फोर फार लियो सब। अम्मा, ये हंसिया वाले कैसे हम कहो तो अपन, ये अम्मा, अपने आप का मार नाहीं मिली। अरे कुल कोशिश करे, कुल होत है, जब कोशिश करबू तब ना। यहाँ लो हकिया तो, हलो ही हकिया खोरवा लेके मार ले, बजड़ा ले, अखिया फूट फाट जाए, करखी पे जाए। अम्मा, तब तू ही कस के मार दे सहेली, और का करी? हाय रे, तो वैसे ये हमें तब धन नाहीं मिली कि डराओ, पहले अपने आप का चोटवाए लो, सब है खूब खुनाए जाओ, तब पहुंचा जाए, जाने थाना। अब चल के रपट लिखाए देबा, बजेली में चली जाइए बुजरवा, जौन सूतत ही मौज से। हम तो अब पटक के मुड़वा फोड़ लेबा अपन। तब अम्मा लाओ तो हमहू कस के हाइच के ही हकिया लेके अखिया ओके मार ले, फूट फाट जाए और का। और भौजी हम का करी? अरे अब तू का? लाओ तोहरे वही गलवा पर मारी चटाक से ही हुरवा लेके फरुहवा। ठीक है, तो ऐसन करो कि तू 2 मिनट का डोल जवाओ ना, तो 2 मिनट का डोल जा, हमरे लोग पहले फोड़ फाड़ ले खुनाए जाई, तो तोरे गलवा पर ही फरुहा खुरवा लेके मार दे, तोर गलो चोटाए जाई। ठीक है अम्मा, ठीक है, तो जल्दी करो सब। अरे जल्दी तो करबे कर, नहीं तो सूत के उठ जाई। हे देवरू, हे, तुहू जाओ कोशिश करो अपने आप का चोट वोट पहुंचाओ, जाने हो? मारी पाओ तो अपने हुरवा लेके मार लो गलवा। अरे गलवे मारी। चाहे जहाँ जहाँ कहूँ चोट कस के लाग पावे, जल्दी करो, नहीं उठ जाइए, ओकरे उठे से पहले थाने पहुंच जाए का सबका। ठीक है, ठीक है भौजी। अरे दादा रे, फोड़ दीस मुड़वा। अरे बपई सिंह कालीन। अरे अम्मा, बहुत पिरात है गलवा, काट डारिस। अरे बपई, हमरे अखिया के मारी भुभुनिया फोड़ दी, दादा, ई करके पड़ गए। हे दीदी, कुल के इनके लोग का कर डारिस? कहाँ जात है इनके लोग? का जनी पूछे। अरे का भ काकी, ओई पतोहिए तोरे का भ, बेटउआ का भ, कुल का हो गए तोरे लोग का, कैसे फूट फाट गयो, खुनाई गयो, चोटाई गयो? अरे दादा, उहे जौन कलिनिया ही, छोटकी पतोहिया मारिस मुड़वा फूट गया हमार, हमरे बड़की पतोहिया के मारिस ओकरे करखी पड़ गए, बेटउआ के मारिस दादा ई गलवा पर, एड़वा लइका। हाय रे बा, ई तो ठीक नाई करी। ओहो। बाप रे बाप, तो इनके लोग जात कहाँ है दीदी? पता नहीं। अरे बाप रे बाप, जात के मर्दक ना छोड़िस अपने, मर्दानों का मारिस। अरे जाए तो तोहरे विश्वास कैसे होई गए? तीन मनई के मनई मारी पाई कहूँ? तीन तीन जने का इनके लोग के जांगर बल नाई रहा। इतनी वो शक्ति वाली, जांगर वाली, बल वाली होई गए कि अकेल तीन जने परास्त कर दीस। अपनो बुद्धि तनी लगाओ। हे हाँ, यहो बतिया सही है दीदी। तब इन्हों लोग के कुछ रहा होई गलती। अकेले ना मार पाई एक आदमी। और नहीं हो सकता केहू घर के मैटर का जानी। कहाँ जात है, नहीं पता पावा गन बताइन। कौन पता? वाह, तीनों जने रपटल्ला जाए रहा है खुनान। चलो हमरे लोग अपन काम देखी। हाँ, केहू घर का कहानी कहाँ जान मिली। पुलिस साहब, गोड़ धरी था। पुलिस साहब, हम गोड़ धरी था। पुलिस साहब, हम गोड़ धरी था। अरे, ये गोड़ ही धरने आए हो तुम लोग कि कुछ बताओगे भी? अरे, बताओगे भी कि रोओगे ऐसे? अरे साहब, हमार पतोहिया हमरे तीनों जने खूब मारे। बाप रे बाप। कौन पतोहिया? अरे साहब, ई बड़की हुए। ऐसे जौन छोटकी ही, हमरे यही पतोहियो के मारिस देखो, हमहू के मारिस, कपरवा फाट गए। हमरे बेटवा के मारिस ददई, अखिया तनी भर बचा, गलुक्कवा फूट गए। साहब देखल जाए, अखिया मारे, अखिया भुवनिया फूट गए, करखी पर आए। तो बड़ा दयनीय दशा है। अरे कैसी बहू है, अकेले मार ले गई, तीन तीन लोग नहीं मार पाए उसको। अचक्के में भिड़ाई शुरू करी, पहले अम्मा मुड़ो मारी, ये बेहोश होके गिर गई। फिर जब देवरू दौरे बचावे, बस ये केड़ा मारी, उनके गलुक्को फूट गया, अखिया अखिया भब्भाए लगवा, अपन पकड़ के दुखा बैठ गए। फिर हम दौरे इनके दोनों जने के बचावे, बस हम हकिया लेके अखिया खींच के मारी, सारे अखिया में करखी पड़ गया। ओहो, कैसी बहू है भाई। सर, क्या कहा जाए ऐसे मैटर को? अरे रपट उपट लिख लूं पहले। हाँ, तो नाम बताओ पहले अपना सब लोग। और बहू का क्या नाम है, उसका भी नाम दर्ज कराओ जो मारी है। साहब, हमार नाम लिख लो, बज्जातिन देवी। सर, जब नमवे बज्जातिन है तो ये भी बज्जातिन ही होगी। वैसे नहीं बहू मार दी होगी, कुछ बोली होगी बुढ़िया। हाँ। ये बज्जातिन देवी कौन नाम रखा था? पुलिसिन साहबाइन, हमार महतारी छोटैया पहिया बड़ी लड़ाका रहन, तब ऐसा बज्जातिन बज्जातिन कहे लागे, बहुआ नउवे पड़ गए। तो लिख लूं बज्जातिन देवी? हाँ साहब, अब जाओ ना, नउवा है, उहे तो लिखबो। चलो अच्छा, बेटे का तुम्हारा क्या नाम है? चलो अपना नाम बताओ जी तुम। झींगुर प्रसाद साहब। आपकी माता जी बचपन में आपका नाम बज्जातिन रखी थी। एक तो नाम नहीं ठीक है, नाम के हिसाब से वैसे होंगी भी आप, तो आप अपने बेटे का नाम झींगुर क्यों रख दी थी? कोई अच्छा नाम नहीं रख पाई थी? साहब, नउवा धराए रहन जौने जिया जागे, सुतार ना धरा तो लड़कियां मरी मरी जात। वाह वाह, क्या दिमाग है तुम लोगों का। चलो अच्छा, अपनी बड़ी बहू का नाम बताओ। बड़ी बहू ना, बड़ी बहू से पूछो। क्यों, तुम्हारी जेठ ओठ लगती है क्या, नहीं बताओ? हम अपना बताई दिया था, लिख लिया जाए साहब, ललका देवी कक्षा 1। ओहो, ये स्कूल में एडमिशन कराने आई हो कि रिपोर्ट दर्ज कराने? एफआईआर दर्ज हो रहा है तो कक्षा 1 को बताने क्या जरूरत है? तुम हेढ़क पाड़ा हो गई हो, कक्षा 1 में हो? नहीं, कहा जाए तो कुल पढ़े रहता है तो कुल बताया जाता है। तो ही मारा हम कह दियन कक्षा 1, कक्षा 1 तक पढ़े आई, छोटा बड़ा। ओकरे बाद से माय दादा पढ़ाई बे नहीं किहिन। तनिक जवान जुहानी भइन में बियाहवे कइ दिहिन। जब स्कूलवा में हियाँ छोटहिया पहिया गए रहन, त मास्टर साहब कहें कि केउ पूछे, तो अपन नाव बतावा करो। तब आगे जौन एक क्लास में रहो, क्लास बताइ दियो। तब केउ पूछे, गाँव में पढ़ के आई कि कै में पढ़त है रे बहिनी, का नाव है? तो कही, ललका देवी, कक्षा 1। सर, निहायत कॉमेडियन लोग चले आए हैं आज। हाँ, ललका देवी तुम्हारा नाम है? हाँ साहब, कक्षा 1। लिख लीजिए साहब, वही लिखिए जो लिखना है। अरे, अब कक्षा 1 थोड़ी ना लिखूंगा उनके कहने पर। और अब ये बताओ कि जो तुम लोगों पर हमला की है, हमलावर बहू का क्या नाम है? साहब, हमलावर बहू का नाम है दखिनहा। घर में एको आदमी ऐसे नहीं जिनका नाम शुद्ध हो। तो उनका भी कुछ बता दो मैटर, दखिनहा नाम क्यों है? अब पुलिस साहिबान जी, उनके मर्दे से पूछो, वो किनारे खड़ा है। हमहूँ नाहीं मालूम है, उ तो वनही मालूम होई जेकर नाव है दखिनहा। अरे साहब, इनके लोग का जाना, हम बताइ दीत है। दक्षिण ओर से बियाह के लाए रहन, दखिनहिया, दखिनहिया सब कहै। अच्छा। हाँ साहब। तो मतलब कितनी बलशाली तुम्हारी बहू है कि तीन तीन लोगों को मारी और तुम लोग हाथ तक नहीं उठा पाए। कही तो है साहब, अचक्के मा वार जब हुआ था ना, तब मनई मार खात है। और अगर वस वार करती साहब, तो सतर्क रहित। वैसे भी आगे सतर्क रहना। हाँ, हाँ साहब, सतर्क रहा। का करी, बहुत चोट लाग गए। तो क्या करें अब तुम्हारी बहू के साथ माता जी? साहब, अरेस्ट फरेस्ट कर लो। माता जी इंग्लिशिया ज्यादा बोलती हो, अरेस्ट करने के लिए सीधे कह रही हैं। अरे, ऐसे पूछताछ करेंगे कि अरेस्ट ही कर लेंगे? उनसे भी पूछेंगे कुछ। साहब, अब सब कुछ सामने है, तब उनसे का पूछा जाए? भेज दियो और पुलिस उन्हें भर लावे। और यहीं जेलिया में राखे रहो, छोड़े हम ना। हाँ साहब, ऐसा मन का मारना ऐसा है खरगोश। मतलब कुछ तो दाल में काला है। देवरानी जेठानी में हर जगह बहुत जमता है। देवरानी जेठानी में क्यों मारपीट हो रहा है? सास के साथ तो कोई तुक्के नहीं है कि सास के साथ कोई लफड़ा हो बहू का। थोड़ा बहुत वैसे सबके यहाँ लड़ाई झगड़ा होता है, मारपीट तो नहीं। और रही बात पति से इतनी दुश्मनी क्यों? कोई बात तो जरूर है। कौनो बात ना है साहब, बहुत लड़त ही। हाँ, तो ऐसे थोड़ी ना हम लोग मान लेंगे कि दो ठो पुलिस भेज के उनको बुलवा लें और जेल में डाल दें। घर पे चल के उनसे भी पूछताछ करेंगे। तो चला जाए और पूछा जाए। हाँ, हाँ, तो उ नाई भरी, उ कही हम नाई मारे ना। अरे, तो हर चोरी करने वाला ही कहता है मैं चोर नहीं हूँ। साहब, चलो चल के पूछताछ करते हैं, हैं? और क्या? देखो, ऐसा है ना कि हम लोग पुलिस हैं, हमारा काम है कानून की रखवाली करना और अच्छे से देखभाल करना, दोनों तरफ से पूछना, दोनों तरफ की पूछदारी। हाँ, साथ में चलो तुम लोग भी, चलल जाए। साहब, लेकिन हम बार बार कही था, वो कही कि हम नाई मारन है। अरे, तो क्या यही कह देगी तो मैं जाऊँ ही ना? साहब, बुढ़िया बड़ी चालाक दिख रही है। हाँ, घर पे चलना जरूरी है। चलिए, निकला जाए। हाँ, चलिए। चलो जी, चलो, तुम्हारे गाँव चल रहे हैं हम लोग। चलो, अम्मा ना मनिहे, चलिए ना, चलो। चलो, अच्छा, चला ही दियो। मारे हइये ही भाई। हाँ, जे मारे है, तेकर जेल होई, हमरे लोग थोड़ा ना मारे है। चला साहब, भरी लामे। चलो, चलो, आगे बढ़ो, चलो सब। आओ अम्मा, आओ भौजी। हाँ, हाँ, चल बाबू, पीछे में है, आई था। कहाँ है मुजरिम? किस रूम में है? जाओ बताओ जरा, लेडीज पुलिस जाएंगी लेने उसको, क्योंकि वो लेडीज है। ए, तुम जाओ साथ में। अच्छा साहब, ठीक है, जात हई। आवल जाए डंगडराइन साहब, ओ पुलिसाइन साहब। हाँ, हाँ, चलो, मैं पीछे ही हूँ। ए, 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 मोहतरमा, अरे उठो। अरे मार को सबके, बहुत तुमको नींद आ रही है, उठो। अरे दरोगाइन, गोड़ धरी था। चलो आंगन में चलो। चलो जी, उतर गई। अब आ जाए। साहब आ गई। क्यों जी, क्यों मारी हो इन लोगों को? किए, किए मारे, कैसन मारन साहब? मैं, हम्मे लगावत ही, हम छुएन नाई है। साहब ऐसा नाई कबूली है भाई। चुपाई मार के आओ, देखो ना ताव भर ले जाओ जेलवा में। जेल का हवा खइहैं, सुधर जाई। अरे अब तुम हम ही को कानून सिखाओगी बूढ़ा माई? चुपचाप जहाँ खड़ी हो खड़ी रहो। अरे साहब, वो झूठ बोलत ही। हाँ साहब, बहुत झूठी, नंबर 1। साहब मारे ही गलो, वो झूठे तो थी। क्यों जी, आखिर क्या दुश्मनी है, क्यों मारी हो? साहब, एक बाजी कहनी है, नाई मारन है तो नाई मारन है। वाकई में बड़ी वैसी बहू है। आखिर में तब कौन मारा है जब तुम हो घर में? पहले खुद सोचा जाए कि तीन जने का एक आदमी मार पाई? मार भी सकता है अचानक। वो बताई है, जब गई थी थाने पर तो कह रही थी कि अचानक तुम वार की हो। साहब ऐसा नाय कबूली हैं। साहब, वह कारतूसवा निकाल के जेबिया में से सीधे दाग दो ढास। अरे सीधे दाग दूंगा तो पूछताछ कैसे करूंगा? पता कैसे चलेगा कि असली मुजरिम कौन है? क्यों जी, अचानक से वार की हो उन लोगों के ऊपर और कह रही हो ऐसा नहीं वैसा। साहब, वाकई में बड़ी ढीठ औरत है। अचानक वार की थी तभी तो मार पाई है तीन लोगों को, नहीं मार पाती। साहब, सीधे घिर्रा ले जाओ। नंबर 1 झुट्टी, हमरे घर में ही कैद आई कहीं। ये ऐसे नहीं मानेगी, अरेस्ट करिए मैडम इसको। चलो जी। अरे मैडम, कहाँ हम चली? हम नाई मारेन है। अब जब हम्मे झूठ लगाया जात है तो देख लो सच्चाई। अरे बाप रे बाप, कैसन सच्चाई अम्मा? कौन सच्चाई धरे ही? का जानी बाऊ। डेराई लागत है हमरे। ई देख लो मैडम जी साबुत मोबाइल। इनके लोग जब अपने आप का चोट खवावत रहे तो हम चुप्पे से वीडियो बना लिया। देखल जा साहब सच्चाई। अरे बाप रे बाप सर, हम तो सीधे देखे फोन। ठीक है, फोन रख लो। क्यों जी? देखल जा साहब, हौवा होइ गए सब। और मोबाइल में हम वीडियो बना ले रहन, दूध का दूध, पानी का पानी होइ गए। देखे, तुम ही लोग असली कातिल हो। मैडम, इन लोगों को अरेस्ट करके ले चलिए थाने। ये तो अच्छा कि तुम्हारी बहू वीडियो बना ली थी। बड़े होशियार बन रहे थे तुम लोग, तभी तो वो निर्दोष कह रही है कि हम नहीं मारे हैं। एक औरत तीन लोगों को मार पाएगी? पुलिस की आंख में धूल झोंकते हो। अब तुम लोग सीधे जेल में जाओ। पुलिस का ध्यान भटकाने और पुलिस को परेशान करने में धारा लगाई जाएगी। अरे नाही साहब, ऐसा ना करो। साहब, चुप बे, साहब साहब कर रहा है। साहब, हाँ। चलो सीधे थाने। चल अम्मा, चल भौजी। चल पतोहिया। फंसी गवा गए अपने ही जाल में। हरामजादी वीडियो बनाइ ले रही को तुम। जल्दी जल्दी आओ सब, पैर में जाँता बंधा है। अरे दादा रे, बुढ़ौती जौन नाई लिखा है तौन। न जानी कहाँ डैनिया हमरे घर में आए गए रही। अरे बाप रे बाप दीदी, अरे ई पुलिसवे कहाँ लइके जात है इनके लोग का? कुछ समझ में नाई आवत है। अरे इहो होइ सकत है, मारिस है। अरे, अरे शीतली आवत ही। लागत है का बेचारे कुछ पता ही नाई है। हाँ। अरे बहिनी शीतली कहाँ? दोनों दीदी प्रणाम। बहिनी सुखी रहो। उहे ना कुछ मालूम है? नहीं तो, का कुछ होई है? कहाँ रही बहिनी, ना कुछ जाने। हमार एमए का पेपर होत है, हम चली गए रहन पेपर दे, वहीं से रुक गए। काहे, कुछ होई गया हमरे घर में? जल्दी बताओ, हमार मन अटका। अरे बहिनी, तोहरे जौन हई नाई, तोहरे दीदी का देवरान दखिना, अरे तोहरे जीजो खूब मारी है, गलवा वलवा फूट फाट गया है तोहरे, मने वन्ना बूढ़ा का, अरे उनके मथवे थवे फूट गए बहिनी, कुछ सूझत नाई कि हम बताई। और का बोले, तोहरे दीदी मारे ही, अखियों के बुने बुने फूट गया, करखी परा है। अरे बाप रे बाप, इतना जुर्रत! हाँ बहिनी, अब यह जाना जात रहा, जौन कही गए, जौन जाना गए, राही वाही में से देखत ताकत, तौने भर समझ पावा गए। ऐसन होइ गई? तो कहाँ हमरे घरा सब है? नाही बहिनी, कहाँ है? तोहरे सब थाने गए, दू ठो पुलिस उलिस लइके। अब का बताई, हम वापस लौट के वहीं चली थे। छोड़ दिया जाए साहब, मान जावा जाए। सुनी थे बीते कुछ दिन से हमार बहू, बेटा, हमार मेहरारू यहीं थाने मा, जेली मा कैद हैं। हमहू घरे रहन नाई साहब, चला गए रिश्तेदारी, वहीं से पता लाग। अरे वो लोग बहुत फराड हैं, खुद चोट लगवा के बहू को लगाते हैं। हम ऐसे लोगों को बढ़ावा नहीं देंगे छोड़कर, इनको छोड़ देंगे तो दुनिया ऐसे करने लगेगी। कोई नहीं छूटे उटेगा। अरे अब का बताई, ऐसन ना करा जाए। अच्छा हे साहब, अब ऐसन नाई करे पइहैं, हम समझाई देब, अब ऐसन कबो गलती नाई होई। साहब तनी सुनो, ई कुछ घूस फास ले लो, जौन लेखो है, और छोड़ दियो। अरे मैं तुमको घूस फास वाला पुलिस दिख रहा हूँ? जाकर मैडम से मिलो। मैडम। जी सर। ले जाओ इनको आड़े बलते में समझाओ, जाओ मैडम से मिल लो। आओ चलो, पीछे पीछे आओ इधर से। का बात है साहब? मामला सलट गया है सर, दे दिया जितना मांगे। चलो तब ठीक। साहब अब बुलावा जा, हम ले जाई। मैम जाओ छुड़ा लाओ उन लोगों को। जी सर, जा रहे हैं। साहब गोड़ धरी था। साहब हम भी गोड़ धरी था। साहब हमहूँ। जाओ तुम लोग, लेकिन आगे से मैं ऐसा कुछ सुनूँ ना, और ना अब की बार जो जेल में डाला। तो ये 1 करोड़ देने के बाद भी नहीं छोड़ेंगे नहीं साहब? अरे अब उस सबका नाम क्यों लूं? अरे साहब यकीन माना जा, कौनो गलती नाई होए पाई। हम होई तो ई कुल कमवा होई ही नाई पावत। ले जाओ इन लोगों को। चलो, अब की छोड़ाए दिहन है, अब अइसन कौनो कांड होई तो साहब छोड़बो नाई करिहैं। चल पतोहिया। चलो देवरू। हाँ, आओ भौजी। जानी सुनी पाएन तो आज छोड़ाए दिहन, नाई हम वहीं परा रहि जाइत, तोहर लोग यहीं रहत। हाँ बुढ़ऊ। हाँ बप्पा, हाँ हाँ, अच्छे है। अरे बप्पा, का जानत हो तोहार बिटिया इतनी कमजोर ही, हमसे पंगा केउ लै पाई? ऐसा घुमायन, ऐसा घुमायन कि खुद अपने जाल में फंस गए उनके लोग। हाँ हमार बचवा, अपन ख्याल रखे, बड़ा खराब परिवार मिला है, तोहरे तो जनवे खतरा है बच्चा। टेंशन ना ले बप्पा, तोहरे बिटिया कुछ नाहीं होई, दखिनहा होई दखिनहा, बहुत मजबूत है। अच्छा हमार बचवा, तब रखी। हाँ बप्पा रखो। अच्छा बप्पा नमस्ते, आपन ख्याल रखे। हाँ हाँ बचवा, जियो सुखी रहो, काटो। हाँ काटित। दीदी प्रणाम, अम्मा प्रणाम, पिताजी प्रणाम, जीजू प्रणाम। सुखी रहो। सुखी रहो। बस हम जैसे सुनेन आप लोग के लगे ही आवत रहे, तो आप लोग रास्ते में भेटाए गए। अरे अब गएन छोड़ाए लान। आखिर कैसे मार दिही सबका अकेला, इतनी मन बढ़ई। टेंशन के बात नाई है, उन्हें आगे ऐसन मजा चखाइब कि उन्हें जिंदगी भर याद रही। पतोहिया हार नाई माने क है। हाँ हाँ अम्मा, अगर तू नाई हार मानबू बुढ़ौती में तो हम का मानब? जितने जेल का हवा खवाई, रात भर मच्छर काटा, प्रतिशोध का ज्वाला भड़कत है, भुलान नाई है। ना जेली क हवा खवाए दिहन तो असील बज्जातिन देवी हमार नाव नाई। पतोहिया देख, अभी आगे आगे हम करी थका। अबहीं तो ये ट्रेलर है, पिक्चर असली अब शुरू। ऐसा खेला खेलती हूँ कि कोई नहीं समझ पाई। अब असली मजा वन्हा हम चखाई।